देखा। वकील साहेब। हाँ। लव मैरिज हुई जाए, कौनो दिक्कत नाहीं बाटे? कौन दिक्कत हो? हमार वही काम है, हम पता नहीं कितना शादी करा दिए ही। जैसे लड़की घरे वाले कुछ करही, ओमे इतना दिक्कत है? लड़की के घरे वाले चाहे जवन करही, कौनो दिक्कत न होए, बस लड़की के और तोहार दुनो जने के मन रहे के चाही बस। हाँ, हाँ, लड़की राजी बाटे। जैसे लड़की के मनसेधू कुछ करे, तब तो कौनो दिक्कत नाहीं बाटे। बकचोदी मत कर। लड़की के मनसेधू मतलब इनकर बियाह हो का? हाँ, हाँ। लड़की के मनसेधू कुछ न कइ पाए। अगर लड़की तोसी प्यार करत बा, तोसी शादी करे चाहत बा ना, तो उनकर मनसेधू फनसेधू कुछ न कइ पाइहैं। हाँ, ये तो हमसे सच्चे दिल से प्यार करथिन। जैसे लड़की के मनसेधू अगर वकील रहे, तब कौनो दिक्कत नाहीं बा। ए दुनिया में हमसे बड़ा के वकील बा, ठीक बा? कैसो शादी रहे, चाहे तोड़वावे कोई, चाहे करवावे कोई, हम जानते हैं, सब करवाइत है। अरे वकील साहब, तोहार नाम सुन के ये तोहरे लगे आई बाटी हम। एक काम कर, साइन करा, ये करा, नीचे तू करा साइन। रुक जा, एक काम करा, जानते हैं? हाँ। इनकर मुँह खोलवा, दोनों जने फोटो ले ले साथे। ए, मुँह खोल दे, मुँह खोल दे। ये तो हमार मेहररुआ है यार। अरे वकील साहब, कोर्ट मैरिज होइ जाए, तो तुहिन कहाँ कौनो दिक्कत नाहीं बाटे। रुका ससुर, तोका हम करवाई शादी, रुक जा। रुक जा, करवाई तोका।